ए भौजी, भौजी, जौन कहा है एकदम सही कहा है कि जानत हवा खेते में पड़ा लीलगा और फोने बतलात मेहरारू, केतनो गोहरावे सुनते नहीं। कहत ही? हाँ। अब खेत बारी जाए के देखा, हम जात ही जानत हवा, हमका कतो जाए के है, और तू फोने पे दिन में बतलात रहबू, का करी, बोलवा दी का उनका जानत हवा हम? फोनवा धई जा, कहत ही कुछ सुनबो करा। हाँ, का भा? कहत ही जानत हवा, अब अपन गाय गोरू देखू खेत बारी, हम कतो जात ही। कहाँ जात हो? जात का वही, ई बतावा, तू दिन भर फोन में बतलाबू, इतना खाए खाए मोटान यहाँ चलबू ओलबू, डायबिटीज न होई, तोहार कुछ कमजोरी है, तू तो दिन भर फोनवे ले, धाय हियाँ फोनवा, धाय हुआँ, खेतवा बरिया के देखे। का करी हमार भैया, खेते में काम न की है। घरो करत ही, सैती माजी बनाई, अरे खिलाई, झाड़ू पोछा, काम बहरो जात करे का? खूब करत यह पूरा दिन तो खेत देखी, एकरे बाद आई हमका कतो जाऊ आवे क होय, तबो तोहार सबके इहे लाग रहे फोनवा पे। कहत ही एक ठो रोटी बनावा जल्दी से खाई, आज हमका जाए के है। कहाँ जाए के? जात ही ससुरारी। अरे दादा, होवे हम जब तोहार बियाह करबे ना भाई, ससुरार तू बनाइ ले, हैं? इनका के समझावे? अब बतावा, अरे नेपाल के ससुरारी जात ही, नेपाल का लागे हमारे? का लागे? भाई लागे। भाई लागत, उनके ससुरार हमारे का भाई? तो इतना खत्म। सब धस के जात है उनके ससुरारी हो। पहले हमार कोट ओट निकाल दे, हम जाब चाहे खेत रहे चाहे नहीं रहे, तो ओका फोने बतलाए कह दे, हमका जाए चाहे देर होती है। का करी, हम अपने मनई से न बतलाई? मनई से बतला चाहे जिन बतला, हम तो आज जाबे। जा तू ऐसे सब धस के जा, खाए के आया खाया, ओकरे बाद तू आन के ससुरारी पड़ोसी ससुरारी, इतना तोका चिंता लागी है। आवे जाए से देखा, भला मनई है, बेचारे हारे गाहे सुनत हैं। अब एमे कोनो बुराई है का, हम चला जाब उनके ससुरारी? तू ससुरारी जाबे त सड़वा के हाँकी? सड़वा का सब दिन हम ही हाँकब, एक आध दिन तूहू चली जा हाँका जानत हवा। हमरे बस के ना है। ना तू आलू पेड़ी चढ़ावे जाबू, ना तू जानत हवा साँड़ हाँके जाबू, कैसे कैसन बीते सब सिस्टम। इतना तू सज धज के आन के ससुरारी पर इतना तू गिरा है, आपन ससुरार बे हइये नहीं। तू आन के ससुरारी पर इतना परेशान है। गजब, गजब, अच्छा बा जौन हमार बियाह नहीं बा। मेहरारू के जौन बरबर, बरबर लाग जा। अरे हम कहत ही हमका खनवा तू जिनिन दे, हमार कोटवा पैंटवा निकाल दे जौन बक्सवा में धरा है। हाँ, भैया बनवाए रहेन, ओका कहेन जानत हवा, हमका जाए के है, बरबराबे करबू। अब का बताई, हम जान ले क्योंकि भला आदमी है, इतना बढ़िया हमरे हारे गाढ़े कामे आवत हैं, चला जाई। जा आन के ससुरारी, तोका ये सब धस के देखवाइन के है। कहत ही? हाँ। तो हम जाई? अच्छा रुका, अपने भैया के हम बोलाए ली तो पूछ ली तो जा। अरे ओका जिन बोलावा, अरे ओका बोलावा जिन तनिको। अरे वो तो सर महापागल घंटी बा, वो तो सरवा मारे रहे पूरा जीव उबिया ले, ओका बोलावा जिन, बोलावा जिन। भैया तू हमरे भाई वास्ते रहता है। अरे ओका बतावत है, वो महापागल है, ओका तब चली आए के जान थोड़ा हुआ और हम हमारी समागत के, ओका बोलाओ जिन, हम न रुका, हम रुक न पाऊ, ओकरे एको मिनट न थाम पाऊ। अरे मोरी माई हो, बेचारा पागल है, तू का पागल है, तू पागल कहत है। अरे कहत ही, उ तो महा हुआ है भैया, तू काहे समझत ना है ना? अरे हम कैसो झेल ना पाउब, एको चूर न झेल पाउब ओका। ई जान ले हमका उ तो पूरा दिना रतिया उठत बैठत, अरे भगवान हम ओका झेल ना पाउब। अरे कितना हुआ है ओका, तो ओका तू का जनबू कर दसना। हाँ। अरे सोवत रहे तब की जानत हो खटिवे हमार बधवे काट रही, हम देखत ही नीचे पर आही, देखत ही ओरदावन सोरदावन टूट गया है। अरे वो महापागल घंटी ना है। तू ही हम बोलौबे करब, तबे तू सुधरबे करबे, तू जाबे ससुरारी आने। अरे हमका देखा, एहमे सब समझतू नहीं, उमर समय ये आ घूमे टहरे, तनिक चला जाई टहर घूम यही मारे यहाँ, तू सब सही कहत है, जीव बियाए यहाँ, तनिक देख लूहू जाए के। चला ठीक है। हाँ, जाए के ओकर तनी देखू, हाँ। जानत हुआ ससुरारी, और हमका परेशान जिन करा, जानत हुआ, कह दीन। का हो भैया, तू नेपाल के ससुरारी जात है? हाँ, अब जाबे हम। हमका सब पता है तोका। का पता है? बहुत मेहरारुआ तोरे पीछे लागत हुआ, इन्हें तो फोन उनावे लागना। अरे भैया, केहू के कामे आ गया, हारे गाढ़े केहू खिया सुने, हमहू बहन कह दी, बुआ खिया चला जात, उल्टा गोड़े भाग के जात हैं, तोहका जानत हवा। दुनिया तोहका बात अलग, केहू हारे गाढ़े सुन ले, जाए लागे तो। चला ठीक है, हम चलते ही भैया के लगे तोरा फोन करे, बताओ, जौन तू लागा वो तो हम कराओ। का करबू? जौन तू लाग, हम जौन लिया है तो महीने का। हम का करे लियाए हो? हमरे कौन घर दुआर है? अपने जा, अपने उनके जीजा घर है, वो अपने घरे अइहें जइहें, जानत हुआ। नहीं, तू जात है तू ससुरा करे, नेपाल के ससुरा, तब लियाए ससुरा सढ़ुआइन तोहरे साथे होइ जाए। भाई देखा, तब की हम कहे रहे हैं उनका कि देखा हमरे बुआ किया भैया हम नहीं जा पावत है, तू चला जा। बोरिया बांध के बेचारा साइकिल से ग रहन। तू सब तो भुला गया तू का। ग नहीं रहनू? हाँ, गत रहन है, लेकिन वो तो सढ़ुआइनी उढ़ुआइनी के पीछे नहीं पड़त रहन, ना तो उनके ससुरारी पीछे। तोरे तो इतना शौक लाग गया कि अरे भाई, ये जान पड़ता तोहरी ससुरारी है। मतलब भाई के ससुरार यटे, हम गाँव बगली के हैं, हमरे हारे गाढ़े कामे आवत हैं, तोहार सही मतिया मारी बाटे, जा, तोहार धनवो न खा, हम कतो न खा, हम जात हैं, जा।